अरे भइया, रामो राम, बहुत थका लाग गए हो यार, आजकल इतना काम पड़त है गेहूं कटनी के कि अब काव कही। ए मोटकी, आ तनी गोड़ दबा देता। ना सुनो, ना सुनो, अब जाइथे सपटा मार के सुअवै, अब कतनो जगइहैं भइया ना, तो अब जागब नाई, नहीं तो फिर हजुन जाए परी काटे। का हुआ चिल्लात हो बैठे बैठे? तू तो आयो खाली पौंड़ती हो, और हमें भीतर के काम नहीं करे के रहा, खाना पानी बनावत रहन, भरते भात बनाए ना, फिर तू आके माता जी नहीं करी है, जानो? मने बोलबो कुछ कि परा रहबो, यह तहार आदत हमें नीक नहीं लागत है। जाओ, बोलो चाहे ना बोलो, हम जाइत है। आए बाबू, देखिए बोलते काहे नहीं, का होई गए हैं? झिनकू बप्पा, ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा हो। अरे भौजी, ई निरहू भैया का होई गए? मर गए भैया, मर गए, हैजा कटौ गए चार के कान्हे। आय भौजी, चार के कान्हे, ई तो यहीं परा है ये वहीं। हाँ तो जाओ बोलाई लाओ मनई, जाओ, अब लेके जावे ना यहाँ से। ललका भौजी, ए भौजी, ए ललका भौजी। का हुआ सुखे भैया, का भय? अरे हमार भौजी, निरहू भैया चल दिहिन। आय, चल दिहिन? तो आज अकेले कैसे चल दिहिन? जहाँ रहत हो दोनों जने सथवे रहत हो, भले झगड़ावा कराओ, लेकिन दोनों जने सथवे रहत तो अकेले कैसे गए? अरे हमार भौजी, हम ही रहि गयन यह पापी दुनियावा में। अरे नाही हे सुखे भैया, अरे किराया भाड़ा ना हुआ, हमसे ले लो, चला जाओ। हम जानी था उनके बिना तू नाही रह पाइबो अकेले, तो जाओ, तू चला जाओ। अरे भौजी, निरहू भैया गुजर गए। दादा, हम रुआई रुआई मरा जाइत है, तोहरे समझवा में नाही आवत है। हाँ, ये भपाई, अरे जाओ सुखे भैया, ऐसन काहे चाही? जाओ भला भले के। अरे भाई, कल्हियाँ हमरे दुआरवा बैठा रहे, भीख मांगत रहे, और जिज्जी आई है, बोली है चार बात वरना है, और तू एन्हा ऐसन कहा था, हंसी मस्करी बैठा करत रहे दादा। अरे ललका भौजी, अब काउ कही, हमें जान भीख ऊख पाइन नाई तो उन्हें लाग ग सदमा। काहे सबे रहे हार्ट के मरीज, ठीक है, इहो बिजनेसवा उनके ठप होई के चला नाई, तो उन्हें बहुत बड़ा सदमा लाग भौजी, यही से वे चल दिहिन। मने तुसे किए कहिस, किए कहिस कि वे मर गए? अरे भौजी, हम अपने आँखी देखेन है, खटियवा पोलारा है, ओ बड़की भौजी कहिन ये मर गए, तो हम कहेन लाओ तोहरे सब सखी सहेलर हो, दुख बटबो तो लाओ बताई दी तोहरे सबका भौजी। अरे, अरे दादा, ई तो हमरे बड़की जिज्जी के दुनियावा लुटि गए दादा, अब हम जाई पहुँची। हे भगवान, तू काव कियो, बहुत बड़ा अनर्थ कइ दियो। चाहे जितना खौरिया भी रहे, लेकिन कम से कम सजावा का बड़की जिज्जी के लगा तो रहत रहे। एक तिरिन तूरत रहे, एक हरवा घुसकावत रहे। ई तू काव कियो है भगवान, काव कियो है? ए भौजी, दखिना भौजी हो। का हुआ सुखे भैया? अरे भौजी, यहाँ आवो। का हुआ सुखे भैया, का है? अरे हमार भौजी, निरहू भैया चल दीन। जाओ सुखे भैया, सब आपन आपन गेहूं काट के पूरा सामान चिक्कन होई गए। हम ही ये पिछड़ी बाटी, चार पहटा बहिने गए हैं काटे रहे, और तू आज पहुंच गयो। मने ऐसन हा हो बीप में बोलावे चाही, चल दिहिन, चल दिहिन निरहू भैया, हम का करी, चल दिहिन। अइबे करिए जब गए हैं तो। राम और राम बताई त भैया, मैं पगलाई जाए के परी। और जब हम पागल भयन ना तो एकर सारी जिम्मेदार तोहरे ही सब हो। जाने कुछ हुआ था हम तो एकर सारा जिम्मेदार तोहरे ही सब हो। तोहरे ही सबका करती इतना हम माठा माठी तो नाई, भाड़ में जाए, हम केहू करती कुछ ना करी। अपना तो एक गिलास पानी न लिए उठी के। अरे भौजी, निरहू भैया मरि गए। आय रे मोरी मई, राम, राम, राम। राम, राम कहो भैया, ऐसा ना कहो, कौवा वो तो नहीं मारिस है? अरे भौजी, वे कौवा के मारे नाई मरी हैं, लागत है कलिया भिखिया नाई पाइन तो वह नहीं सदमा लाग गए। आई जाओ सुखे भैया, ऐसा हंसी मजाक करे चाही, ई के तुमसे कहत रहा? अरे भौजी, खुदे कही है कि ये मर गए, जाओ चार मनई बुलाए लाओ। जाओ हे भगवान, हे परमात्मा, गजब न किहो, गजब न किहो, जिज्जी अबहीं जवाने हैं रे दादा, कैसे दिना कटी बपई। अच्छा जाओ सुखे भैया जाओ, हम जाई भाग के बड़की जिज्जी के लगे जाई थे हम। जाओ गाँव में से मनई बटोरो तू। का रे कलुआ, तोसे कहेन ना कि आए हमार गेहुआ बन्हवाए लिहे, त अइबो नाई करे। बड़की अम्मा, जानत हू बाली बीने चला जाइत है, नवा काम शुरू किहे रहन, वो तोरे सब बंद करवाए दियो। तो कुछ समोसा वमोसा मंगाओ, खेतवा में यहाँ ठंडा वंडा तब आई। अरे हमार मैया। हाँ कलुआ, ई तो जैसे केहू रोवत है रे गौवा में। बड़की अम्मा, लागत हमार बाबा गुजर गए, काहे से उनके खांसी वांसी आवत है, हमार मम्मी है, वही रोवत है। हाय रे मोरी मैया, गजब न भय दादा, यही भद्दर कटनी में वनहू चली बसे। अरे हमार जिज्जी। अरे दखिनहा, ना रो, का करबो, जवन हुए के रहा तवन होइगा, अब केहू साथे आपन जान दे दिया बा, जनौ दिया नाई लौटी है। अरे हमारे जिज्जी, कलुआ हमारे सारा दिन सथवा लाग रहत रहा, उन्हीं के साथे खेले हमारे जिज्जी। अरे बड़की अम्मा, अब हम का करी? अब हम केकरे सथवा खेलब? हम्मे कहे रहे 1 बीघा खेत तोहे लिख दिया, बिना लिखे खेतवा चला गए। चुपाई मार कलुआ, चुपाई मार। अहे तोहरहू सब चुपाई मारो, एतना जीव नाई छोट करे के चाही। ए दखिनहा, दखिनहा ललका, एतना जीव ना छोट करो, जे आहत जाई। अरे हमार जिज्जी, हम नाई जानत रहन दादा, तोहर एतना बज्जर के करेजा होई गए। तू कौने मेटुक सती बर्दाश्त किए बैठी हो रनिया? अरे ललका, का करिहैं, का करिहैं, सर पर परे बज्जरवा लोग। अब रोओ ना, अब हिम्मत से काम लियो, और मनई वनई बोलवाओ, लसिया धरवाओ। अरे हमार जिज्जी, सुखे भैया गए हैं गौवा भरे में जनावे, अब जनाए का उनको नहीं कुल इंतजामवा करिहैं हमार जिज्जी। हाँ बहिनी, जियरा न छोट करो, सुखे भैया तो हइये है, सबके हारे गहारे तो दौड़ते है बेचारू। आय, ई गौवा में कुल रोवाई परा है सब, का भय? केहू गुजर गए का भाई ही कटनिये महिया? साला जरा सा आँख ही काव लाग गए, दुनिया देखो कहाँ से कहाँ का होइ जाती। अरे हमार जिज्जी, रोई लियो, ताकि तोहार दिमागवा हल्लुक होइ जाए, सुइया गिर जाए। नहीं कब तक ऐसन बज्जर के करेज करे रहबू हमार जिज्जी? आय भैया, हम काव बज्जर के करेज कइली? अरे मरे है दखिनहा के बुढ़ऊ, और हम काव कइली भाई, हम्मे काव लाई देत रहे? साग भाजी, खेती बारी, चौवा चांगर कुल वनकै देखत रहे, तो हम काव कइली? अरे जिज्जी, कुल व्यवस्था व्यवस्था करो, लाइके आग वाग धरो, मुड़वरिया बड़े जने के अगरबत्ती अगरबत्ती सुलगाई दियो जिज्जी। लेकिन जिज्जी, हम जानी थे तोहर दिमकवा कमो नाई करत होई, नाई अब ले तो तू जलाई दिए होती हो। आय, अरे ई काव कहत रे भतरा कोठी? अरे हम जिनको गप्पे लगा का सुलगाई दी? अरे हमारे जिज्जी, रीत है कि जब मरत है तो करे मुड़वारी कंडा उंडा सुलगा के धई दीन जात है हमारे जिज्जी। अरे दादा, ई बड़के बप्पा हमार मर गए, हम यही रह के नहीं जान पायन। आय, ई तो सारे हम्मे मारा मान लेन, हमरे मुड़वरिया कुल कंडा उंडा सुलगाव का थी, का बात है? यार लागत है सबटा मारा भारी पड़ जाई का हम्मे, ई कुल का सब समझ लेन। अरे बाप रे, ई तो बड़के बप्पा भूत बन गए। भाषा रे, भूत तोर दादा, बाबा, काका, नाना, जे तोरे नात बात हुए खानदान में, ते सारे भूत। भूत ते खुद लागत ही, हम काहे भूत सारे? अरे बड़े जने तो ठीक बाटे हो। हाँ, हमें का होइगा, हम तो ठीके ठाक है, अभी गेहूं काट के आए ना, तनी बार आराम करत रहा, फिर अब जाब काटे। अरे दादा, सुखे भैया हमरे सबका जनाई न, पूरे गाँव में जनावत है कि निरहू भैया गुजर गए। अच्छा, भतोर कोटौ लोग नहीं कहे, तोरे सब झिनकू बप्पक जान के रोत रही हो। अरे दादा, हम तो जानी पपटाहे चली बसे, तब हम तो सबका सांत्वना देत रहन। अच्छा, ई बताओ, तो सबका बताइस की? अरे जिज्जी, बताएन तो बहिनी कि सुखे भैया हमरे सबका बताइन। अरे पूरे गौवा भरे में जनावत है वह। आवे दियो, आ सुखे कहे, आवे दियो, आवे दियो, तब बताई वही लागी मन है। अरे भौजी, हम फूंके के लिए इंतजामवा कई दियन, चौराहो पे लकड़ी कई दियन बाटे, और होई जाई फूंके बरे। और हरियर बांस कहूँ नाई पावत रहन, तो आपन हम चन्निया वाला छपरवा के कोरउआ निकाल लिहन बाटे, ठीक ठिया भरे क होई जाई। का रे सारे कमीना कुत्ता हरामखोर, तोर मेहरारू हमरे लाइन मारे, तई झूठा अफवाह काहे उड़ावत है रे सारे? जाओ निरहू भैया, मर गयो तू, लेकिन तार गरियाई वाली आदत और लाइन मारे वाला आदत छूटा नहीं। सारे नहीं के तनी अखिया खोल के देख, हम तो सोवत रहेन, अभी रोना पिटना सुनेन तब जागेन है। ई मरा के अफवाह उड़ाई दीस रे? अरे भैया, हम आयन, हम्मे कौन पता कि तू सोवत हो कि जागत हो। भौजी से पूछन तो भौजी कहिन मर गए, जाओ जनाई दियो, तो हम गएन सबका जनाई दिहन। जाओ सुखे भैया, अरे 1 घंटा से हम जगावत रहन, जानो, और नहीं जागत रहे, बीच में तू आई गयो, पूछा तो हम कहन मर गए, ये मरि गए, धँसि गए, तो तू जाए पूरे गाँव में जनाए दिहो। अरे भौजी, हम तो कहेन ना जाई जनाई दी, तो तू ही तो कही रहा कि जाओ जनाई दो, उठाई ले जाए ना सब। सही रे, तै तो चाहत ही हम ना रही ना, फैला रोइया। वो कहि का दिन तू ससुर हमरे लगे ना आए हो, हमार दोस्त रहे कि एक दाईं तू हमें पकड़ रोई लेते हो, एक दाईं देख लेते हो, वो कहि दिन तू गाँव भर में गयो ना जाओ, फट से जनाई दियो, ऐसे दोस्ती है। भैया, हम दोस्तिया के नाते जनाइन जल्दी केन कि कहूँ गन्नाए ना लागे लसिया तोहार। बड़े कमीना है सारे, ते मान गए। हे बड़के बप्पा, हमार तो उम्मीद टूट गया, लेकिन अब तो 10 रुपया दे दे, जाई समोसा मोसा खाए आई। सारे मर गए, वही तो ठीक रहा, तोसे तो पिंड छूटत।